अपने भाई से बैठी रहा। तो का करें? अरे गोहूँ ना उठा सकतू, जाई खेत में छीट दी। हम उठाए, तू उठाओ। अरे हुआँ ट्रैक्टर आए बाटे। हम का करी ट्रैक्टर आए, जब वो उतर ना ट्रैक्टर। हाँ, बैठे बैठे खाऊ तब। खाऊ बैठे बैठे। खाब तो है ये। हाँ, एक एक टाठी बैठे बैठे खाती हूँ, पर तोरे कबो नहीं आवे दुनिया का, कचर कचर करे जाना। काहे ना खाए, ज्यादा जिन बोला करा। जात है हम गोहूँ छीटे। अरे उठाओ मोटकी, अरे हथवा लगाओ बे। अरे का बताओ, उठी ना। हाँ, लगाओ हाथ। अरे राम, अरे राम। अच्छा, हाँ, एक काम करे, तो हम जात ही और खेत में गेहूँ छीटे, अच्छा डाई ले चली आए। हम नहीं, हम कोई सब्जी के आए हैं, जा। हैं, जब देखो तब। अरे रमुआ, हम गेहुआ छीटी और डाई छीटी, ले चली आए खेतवा में। अरे का हम बताई? अच्छा बैठ, अच्छा बैठे रहते लेट। हाँ, हम जाते हैं खेते में गेहूँ छीट के आवत है। का बताई हम? ये तो 4 बीघा खेत बाटे। अब चली छीट दे फट से। चली फिर घरे। अरे मोटकी बैठे बैठे बस केवल अढ़ैया अढ़ैया खाए जाना है। कहो डाई मंगाए, चार गारी देहेस हमका। लहरिया लूटे राजा, लहरिया लूटे राजा, मुँहवा पे डारी के चदरिया, लहरिया लूटे राजा, मुँहवा पे डारी के चदरिया, लहरिया लूटे राजा, लहरिया लूटे राजा, लहरिया लूटे राजा, मुँहवा पे डारी के चदरिया, लहरिया लूटे राजा। बाबू। हाँ बेटा। ये है। धरा ही है यार बेटवा। ये है, धरे है। धरा ना है, मिट्टी का काम हम कर सकते हैं। अच्छा। बेटवा ये निकालो तो। अटक गई है। Oh no! अरे, अरे, आराम, बेटवा, आराम से, आराम से, आराम से। अरे, अब मैं क्या? अरे माई रे, ला, ला, एक आध बार लगाई ना हो। चला, इधर ना हमारे कटो कटो तोड़ डाले काहे दे। बिट्टी, ए मंदोदरी, बिट्टी। अरे, मेरा का मनई आई है। भाई, हम बुलावत है। हाँ, चलो। अरे हमार बाबू, बाबू। अरे बिट्टी, खुश रहो बिट्टी, खुश रहो। कब आया? अरे आए भाई, भाई आवते आधा घंटा भवा, नहीं, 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 इतने देर बैठे बैठे यहीं पे। का बाबू, गाड़िया कहाँ खड़ी करे हैं? गाड़िया बिट्टी का बताए, आवत रहते जवान रास्ता बिट्टी तोरे हियाँ के, खचर पचर, खचर पचर करत रहा साला, तीन जगह धाम गिर गए। ए, ये गन्ना पहने हो तन तक करे काम से। नहीं बाबू, भले करे, ओका पहिने यहाँ जनता, यहाँ हमरे गाँव प्रधान नदी गार्डन बनवावत नहीं यहाँ रोड। काले का बतावे साला, जो रास्ता हमके दिमाग खराब हमके साला कैसे कैसे पहुंची नहीं होता, दे करे बात। हाँ बाबू, कब परे बाटे? अब बिट्टी बियाह परी ना, ना? केकर? बिट्टी के। अच्छा, तब ही आई यहाँ लागत है। और बिट्टी 15 तारीख का कैसे है? बिट्टी भले है, 15 तारीख की शादी है बिट्टी के। और माई कैसे हैं? सब भले हैं। 15 तारीख का बियाह है दिसंबर में। और तोहका बिहान आवे काहे लिए आए के? ढूंढने नहीं आवे का है? ए बाबू, एक बात कहे, जौन एक जने हैं तोरे, जौन हमरे रावण है ना, हाँ। आवे ना देही। कैसे ना आवे देंगे? कैसे ना आवे देंगे, हाँ? हम इनसे पूछ ला, तब आउबे। कैसे ना आ बैठे? ओकर साले का आप ना उठा, चल बैठे। कार्डवा ले ले। बाबू, पानी वानी पी ले तब। कार्डवा ले ले। जाई पानी लेता है। कार्डवा ले ले, पानी भी ना पी, जब ले होता भी न्योता दे का है। अब रात बिट्टे टोका बिहान आवे का, चाहे जैसे आवे का, अगर ना लिया का आवे ना, मैं लग फोन करूँ, हाँ, हाँ, बिट्टे टोका लिया। आ गया का? ए मंदोदरी, अरे तोका खेते में बोलाए हम ना, काहे तैं नहीं आए? देख लो पहले हमार बाबू आए हैं तो का पूछा था। ससुर जी नमस्ते। अल्लाह, अल्लाह, हमारे सामने में बिटिया बिगड़ रहा है। बता, इसने करा कि नहीं? अरे का करे थे तू? अब शुरू हो गया हूँ ना, अपने बाबू को देख लो। अरे हम कुछ ना बोली ससुर जी, हम बहुत सेवा करी तनका। जान रहे। बहुत सेवा करत है। हाँ। पंडा के बिट्टी शादी हटे। शादी? हाँ। सढ़ुआइन के? हाँ। अच्छा। अब तोहका बिहान कर लिया का आवे का बिट्टी के? बिहान आई? हाँ। अरे तो शादी 15 तारीख का है, लिया बिहान आई आओ। बिट्टी का शादी है, इनके बहनी शादी हटे, उनका जरूर लिया का काम बहुत करे का बहुत। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, फिर हम बिहान लिया के पहुँच जाओ। हाँ, बिहान लिया का भाई डोबा। अच्छा, ठीक बा। तो करे मोटकी खड़ी खड़ी लखत है, ससुर जी आई पानी वानी पियाए कि नाहीं? अरे ना, पानी न पीबे, प्यास ना लागे है। अच्छा, का बतावा ससुर जी? हाँ। हमार बियाह जौन है छानी छपाटे में कहे रहा, और अपने छोटकी बिटिया के बियाह मैरिज हॉल में करते हैं। अरे तब गरीब रहे। अच्छा। अब अमीर हो गया, लड़का बच्चा बेटवा कमाए लाग हमार। अच्छा ठीक है, कमाए लागे है ना। संपत्ति हो चुकी बा हमरे। ठीक बा, लेकिन जौन उधारी खाता में जौन कहे रहा, जब हमरे पैसा हो जाए गाड़ी देबै, अब ओका दे देहा हमका। गाड़ी कब हम माने रहे तोसे? भुला गया ससुर जी। गाड़ी ना मांगे रहे हम। अरे चलो ठीक है, नहीं माने रहे, कौनो बात नहीं। हाँ। ठीक बा। अरे मंदोदरी, चल, चला ही हम। अरे, अरे बैठा रख के। चला बेटा। अरे बहुत काम है बे हमें। खाना पड़ा निकाल। अरे बहुत काम है ये बे हमका। अच्छा ठीक है, ठीक है, फिर ससुर जी, चला फिर, चला। चल। बेटवा, रास्ता तो जानते ही है। अच्छा। लगा ले हेलमेट ना, बे रास्ता तो गिर परबे, जानते ही है। हाँ, हाँ, लगा, बाबू, लगा। आराम से जाया। आराम में जा बिट्टी, ये ली नहीं ना तो सेफ्टी बा। हे, हमरे बाबू के का देखावत है? गोली मारब। अरे, कहाँ इनका लिया चली आओ? हम गोली मारब। हाँ, पागल के मने तू हूँ, एका जो ना दुआरे पर चाय बाटू। पागल है, जब देखो तब जहन के ना तहन के थोड़ा हाफ माइंड, थोड़ा हाफ। ठीक है, it's okay, it's okay, कोई दिक्कत नहीं। अरे, वहाँ तक आओ, वहाँ तक आओ। ठीक है ससुर जी। अच्छा, ठीक है ससुर जी। अच्छा, राम राम ससुर जी। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। हाँ, जा। हाँ, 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 जा मारे हो, जा मारे हो, जा, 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 जा। जा। हाँ, जा मारे हो, जा। अरे सुनबू? हाँ, हाँ। अच्छा, तू ही बताओ मोटकी, कब से आ रहे हैं तोरे बाबू? अरे, हो गया। अच्छा, बताओ ना के हमका। पूछत रहन बाबू तोहका। का पूछत रहन मोटका? हाँ, तू जाना कहाँ हम आए गए, नहीं बताओ ना कर तू। अच्छा। अच्छा ना है, पर अच्छा। अरे का जान लू, बियाह पड़ा है 15 तारीख को, ठीक बा? तो हम जाब अब ना, उहे जब बियाह नजदीक आए जाए, जौने दिन बारात आए, उहे दिन चलबई। बुलाई अपने बाबू के। एक दिन पहले जाओ कहाँ है वो? अरे बा, एक दिन पहले जाए के है। कहाँ एक दुआरे पर चाह रहा? का करी, चारा आपन कम से कम रखावत करा। अच्छा ठीक है, ठीक है, लेकिन एक जान लो, जौने दिन बारात आए और वही दिन चलबई। नहीं, हम ना जाबई वो दिन, हम जाब तो कल ही जाबई। कल कैसे जाबू? कुल काम परा है, गेहूं बोवे का, अबे कुल उसरम परा है बोवे के। के बोल तोहर बाबू है बोई? बोलाई का बाबू, हमार ज्यादा दूर न पहुंचा होई। बोलाई? अरे जाए दे तू। जब देखा तब बाबू के बोलावत है, भैया के बोलावत है, यही करबू? मत कह दे, बोला हम ना, फिर जानते ना फिर हम। बिहान के बिहान देखब। हाँ, बिहान है, हम जाब, चाहे देखा। हाँ ठीक है भवानी, तू बिहाने चालू। हाँ, तू पहले खाना लावा, हम खाई। खाना लावा। कहो बतावा, खेती बाड़ी से आवत ही, खाना नाहीं दे चिंता, नैहरे ज्यादा चिंता बाटे ना। और का? और का? जही वहाँ लाली लगाए के दोबारा बियाह हो इनकर। हमहू एक सेट कर लेबू। अरे सेट कर का, तू सेट कर लेबू तू? हम खुदे सेट कर बाड़ी चाट। का कहा? ऐसे ना मारल चाहिए जा बाबा। अरे जब तू सेट कर लेबू तो का हम उसे बाकी रहब का? हम ना सेट कर पाई? हम मजाक करते ही समझे। हाँ, हाँ, ते और का, हम जौन है सही करता ही का? करबत तार गटई दबाई। हाँ, गटई दबाओ बाद में, जा पहले खाना लाओ, नहीं जा, जा। क्या बताई, जवन जवन मेहरारू बहिन ना, नैहरे के नाम सुन ले है ना, तो नाचे लगी है। देखा था, हम बैग वैग टांग के तैयार हो गई है। एक जने अबे हमरे अउते नहीं है। कहाँ गया? निकल बे। अरे निकरा तही, तोका लेट होत बा ना। और का? चला जा। देख, देख मंदोदरी, कहाँ बहने जाबे? अरे दुइ चार दिन रुक जा, गेहूं सेहूं बोइ ले, ओके बाद चल आराम से। हम ना, हम तो लिया चला। क्या बताई, आदमी मेहरारू से हारा था और केहू से नाहीं। लेकिन तू चलाउबू, हम तोका बैठाए के चलावला ना पाउबे का जान लो। कैसे ना चलाउबा? फोन लगाई। अरे इतनी मोट यहू हमरे जौन है साइकिल के टायर, हाँ, खराब ना हो जाए। हमसे मोट मोट मेहरारू पड़ी हैं, समझे? क्या बताई, जवन मेहरारू बा की। बैठा। चला। आवा फिर। पैदल लिया चला फिर, एका जान लो। पैदल ही ना जावे। तब का मुड़वा बैठ के जाबू हमरे? बाबू के लगे भाई फोन लगा देबे, भाई चार बात बोल जाबे कि त चला चुम्मा के बाद। का करे सर? का करे यहाँ? का करी तोहार बाप हमार? कहो, जब देखा तब बाबू को धमकी देती हैं। ए देखा, हमरे बाबू के ज्यादा जिन बोला करा उल्टा सीधा। अच्छा बताओ, काहे ना बोली? काहे ना बोली? अपने छोटकी बिटिया बियाह मैरिज हॉल में करता है, आ हमार शादी, हाँ, तहार शादी कैसे कहे रहे ना? ससुर के बताओ, हाँ, भीख मंगा सारे के साइकिल ना जुहान। काहे दे ना दे है? तू का दे है हाथ में बही? अरे हम बहुत कुछ दे बाटे अपने। कि टूटा ही खटियो तो ना दे है यहाँ बेचारी सो। अच्छा चुप रहा, बहुत टिबिल टिबिल छाड़त बाटो तू। चला। बैठा तो हो, चली। हाँ, चला। चला, हम बैठे। आवा, आवा। बताई तो का? बहुत बरबरा। बहुत बरबरा तू। काहे ना बरबराई? काहे ना बरबराई हम? चल, चल, कि नहीं, चुप मार के। अरे, चलता ही, अब कहीं चली। क्या बताए हम? हाँ? मेहरारू भाई यहाँ। तब का हुई? अरे अबू। चला तो ही, का चिल्लाता है? तू का चिल्लाता है? तो ऐसे सवेरे से मूड खराब करे। कौन नैहरे जाती है इन्हें? नचिया कूदिया हुआ। हाँ? लाली लगाए हैं, लिपस्टिक लगाए हैं। ना जाई। ना जाई। कहो बियाह 15 तारीख आए, आ कूदिए बहिने ये। काहे के ना जाई, जाब तो है ही। हाँ तो जा फिर पैदल जा। कैसे ना जाबा तू? वो अपने बाप के बुला ले, काहे तो तू, काहे तो सार कि अब ले आई जाबे, काहे ना आई? हमरे बाप के ज्यादा बार बार नाम ना ले ओकरा, हाँ, बुलाए देबे, चल। हाँ, बुलाए देबू, हाँ, बड़का फत्ते खा है ना? और का? हाँ, और का? मार गिराए जाई हमका। तोर यहाँ खटारस थोड़ी आई। देख, चढ़ी बैठा ऊपर, तोरे बाप को ऊपर आऊंगा जाए। हाँ? बाप चल बाबू। ज्यादा से बैठा। अरे बैठू। हाँ, बताई। ये इतनी खाई खाई मोटाई गई बा ना, हम का बताई? अरे साइकिलो ना चलत बरे राम हो। अरे, अरे मोटकी, का होइगा? का होइगा रे? साइकिल हमार पंचर होइगा। अरे राम। अरे मोटकी, पकड़े के जा जिंदे। अरे पकड़बे नहीं, भाग जाइए। चाबी निकाल ले, चाबी निकाल ले, चाबी निकाल ले मोटकी, चाबी निकाल, चाबी निकाल, निकाल। अरे हमार कौन गलती है यार रावण भाई, ये तुम बतावा। कुछ ना, हम कुछ ना जाने। अब हमार साइकिल दगाई दे है तू। हमरे लाग, हमरे मेहरुओ को लाग। करे कहाँ लाग तोहरे? हमार ये बहुत देखा? अरे भैया, हमार गलती ना, हम तो रोके रहे। अरे, अरे। कुछ ना, कुछ ना। हमरे मेहरारू कमर में तू मारा, हमरे हाथ में मारा, हमार साइकिल टूट गया। ये लगे पैसा निकाला, पैसा निकाला फट से। कहाँ टूटी बा, दिखावा? अरे टूटी बा, काऊ देखाए तो का, कहाँ टूटी बा? ये देखा रावण, तू मेहरारू पार लग ज्यादा दिन बोला, ठीक है? हमार गलती नहीं, हमें जाए दे। यही लागे, यही लागे तू पैसा निकाला। हे मोटकी, चाबी निकाल, चाबी अब ला। अरे भाई, हमरे पास पैसे वैसे कुछ नहीं है, मैं जाए दे। देखा भाई, हमसे गलती हो गई बस। कौनो गलती नहीं, कौनो माफी वाफी नहीं, पैसा ही लगे निकाला। हमरे मोटकी का, हमरे मेहरारू करिहा में लाग बाटे। अब के तेल बुकवा मीजे? अरे तू क्या था उधर बाटा राजू? चाबी दे, चाबी। कुछ ना, कुछ ना दे, पैसा दे। अरे भाई। चाबी नहीं, चाबी नहीं। ये लाके पैसा निकाला, पैसा निकाला। ये देखा रावण। हमार साइकिल तोरे बाटा। अरे, हमार साइकिल तोरे, चार साइकिल। तब के तोरे सा। अरे भगवान रे। पैसा निकाला तो है कि नहीं, का बताओ? अरे हमरे पास पैसे वैसे ना। ना, ना, एक काम कर, अब तू पैसा नहीं देबे ना, मोटकी, यहीं लागे चल थाना में। चला। यहीं लागे चल थाना में और रिपोर्ट लिखाई दे। ये हाँ, तू हमरे मेहरारू छेड़ा है। हाँ? चला। अरे नहीं यार, काहे हम फंसाई देब ना, 100 साल जेल में रह जाबा, सड़ जाबा। अरे भाई, ये गलती हो गई भाई, हमार कुछ ना, मैंने चाबी में ना। पैसा निकाला। ये पैसा दा, कढ़ियाई दवाई करावे। अरे यार, हमारे पास पैसे वैसे ना, बाद में ले ले हरा। बाद में हे मोटकी। अरे, जेबा झार, अरे जेबा झार मोटकी, जेबा झार। नहीं रे, हे। हे, जेबा झार। ये हमार मोबाइल है। हाँ। अरे, चल मोटकी, चल। हमार बहुत महंगी मोबाइल है, 20,000 का है। कुछ ना, कुछ ना, 20,000 ना, कुछ ना। अच्छा, भी नहीं भाई। चाबिया? हाँ। हाँ, जा। हाँ। चाबी ले जा। मोबाइल ही नहीं भाई ये। मोबाइल नाम की लेना, जेल कटबा। जेल कटबा, का जान ले। अरे यार, ये तो जेल के धमकी देता है, ये तो हमका फंसाई दे। अब का करी, एक काम करी, मोबाइल संतोष कर ली जाए दे, हम ही बच जाई बस। अब जात है हम, लेकिन आइंदा, आइंदा हमरा नजर के सामने दिखाया जिन। ठीक है भैया, ना देखा जाए। हाँ, हाँ, तुरंत निकला, निकला यहाँ से, निकला। जात है। हाँ, निकला यहाँ से, निकल, भागा, भागा, भागा। अरे जात ही राजू। अरे कब जाता है, कैसे जाता है? अरे चला जा, नहीं पैंटो कुर्तो उतार ले भाई, गड़िया ले ले भाई, भैया। अरे हाँ, भागा, भागा, जी भागा, भागा। आ, दोबारा दिखाया कि नहीं है, एक जान ले। ए मोटकी, अच्छा ही बताओ, सही से तोरे लाग बा? नहीं, झूठ बात है। नहीं लाग बा ना? अरे हमरे उड़ाए लाग बा। आ साइकिल ना टूटी है। अरे चल मोबाइल से मिली 20,000 के। ये बेच दे, बेच। और का, अरे बैठ, बैठ जल्दी चली ससुरारी। हाँ? बैठ, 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 बैठ। मोबाइल ला रही, मोबाइल मिल गई बात है। अरे हम तो चले परदेस, हम आ गए।